बड़को, बड़को हो, अरे कहाँ धसती हो? अरे निमकी क माई। हाँ मम्मी, यह बाटी। अरे भोंक देव, सालान होइ जाबू सब जनी। अरे हमार जेवर हेराइ गए एक ठू। अहि रे मोरी मैया, भई विपत। सुनो, वही दिन जेवर गिनत का हमार एक ठू झुमकी हेराइ गा है। हमरे पोटरी मा झुमकी नाई बाय। ओका लाव दियो हमार चाहे जैसे। हाय रे बपई, हम नाई जानित जेवर गहना केहू का है। हम कमवे से नाई छुट्टी है, हम जेवर गहना हेरी थकानी कहाँ। अरे तू ही बड़े भिन्न उठ के बाहर उतारी हुआ है और तोहरे काम हुआ है। अरे मम्मी, माने दादा, हम गरीबे क बिटिया भले होई, लेकिन चोर वोर नाई हई। हे, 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 ई कुल नौटंकी नाई चली। मुँह देखो, ऐसन उदास बन गई, जान पर के मार डारी सन है। चोरे क बिटिया होके सरहबू, महतारी बाप खाली चोरी सिखाई दीन। आज तक हमार एको जेवर गहना चोरी नाई भय रहा। तो ई बताओ कि हमरे यहाँ चोरी होई गए? मने इतना दिन तक साथे रहत रहे ना, आज तक एक ठो सोने क कील नाई हेरान है तहार। हाँ, हाँ, तू सोचत बाटी कि हम दोनों के लगाई दी, ओका नाई लगाई, जब ही नहीं बाहर तही पाए। अरे मम्मी, हम केहू के नाई सोची थे दादा, हमार महतारी चोरी वोरी नाई सिखाए रही, इतनी ईमानदार सोझ हमार महतारी ही, उन्हें ना कुछ कहो। ये तोर बपवा भिखमंगवा चोरी सिखाए रहा होई। बापे का हमरे भिखमंगा ना कहो, यहाँ केहू से भीख मांगे नाई आवत है हमार बाप। उनके लोग अपने घरे दुआरे पर हैं, आपके नाम नाई लिया था, हमरे महतारी बाप के नाम ना लिहो। हम जान कहे को कहो, हम सही लिया बाय। वकील तो हमार महतरिये बपवे का बिगाड़े हैं आपका। काहे ऐसन बिटिया पैदा कई दिन घर खाई लीस हमार? हमार झुमकी दियो, चाहे जहाँ से लाई के ना, जौन आपन धरे हुआ का दियो ओकरे बदले में। अरे बपई, आपका लेखो हमार कुल लइ लो, जौन दुई चार गहना बा, हमें नाई चाही। लेकिन तो ई चोरी वोरी न लगाओ, हम नाई लिया ना। अरे चला गऊ जगरा ऑफिस, ना तब कुछ आई तू है, तब कबूलती तू के यहाँ धरे हई। जरी कहाँ से कालीन पतुआ कुल आ जाली हो। दुनिया लोग से अब बहुत संभाल के धरे परी कुल चीज। वही सोचे होबू अब दुई दुई मिली ही और हमरे ऊपर के सक्काई नहीं। जितना हमसे हिम्मत होइ जात है, उतना और केहू से नाई होत आपके। और जतो वह आपके कहे पर अब की हाथ उठाई दीन हमरे ऊपर तो ठीको नहीं खाई। ए, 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 का करबू हो? तू हमरे बेटवा का करबू? उजार देबू? पहिले तो आपका घर भरे से नीक से पूछे के चाही कि क्यों पाहो, क्यों पाहो, तुरंत हमरे ऊपर इल्जाम लगाए दियो। दीदी, क्या हुआ? कैसी शोर हो रही है? अरे दादा, आओ देखो। अरे, क्या हुआ? आपका मुंह क्यों इतना बना है? क्यों उदास हैं? काहे मुंह बनी ना जब चोरी करे ही? चोरी? दीदी चोरी की है? हमें तो नहीं लग रहा कि वो चोर है। अरे तू का जाना, तू है काहे लागी, हमें लागी। अरे बपई, हमार कौनो इज्जत नहीं रह गई अब। क्या दीदी, मैं ये क्या सुन रही हूँ? क्या हुआ है चोरी इनका? झुमकी हेराई गा है। कब गायब हुआ माता जी? अरे कब का गायब हुआ? वो जब गिनत रहन और धरत रहन आपन, तो हमें देखे ना इनका फिर खोल के, तो हमें हमार झुमकी ना, हमार झुमकी दियो सब जने। हाँ, सरग पताल कुल एक कई दिया, हम जाब अंडा कटावे, 60 का चाउर चबवाई और जे चोर होइए बुझरो उनका दांत गोठ हो जाई। हम बिहाने जाई, अंडा लइका आई, अंडा कटाई बब। अरे मम्मी, कर नाई तो डर नाई, चाहे अंडा कटाओ चाहे मुर्गा। हमरे दादा एको परसेंट लालिच वालिच नाई है। हाँ, मानी थे कि कपड़ा लत्ता का शौकीन है, नीक नीक पहिने के कि जाई नैहरे पहिनी मेर मेर का सब देखा, लेकिन तो हमरे दिला में एकदम से बड़ा दुख बा, हम चोरी वारा नाई बाटी। चोरी वोरी से हमें बहुत नफरत है। अरे माता जी, सुनिए, आप इनके साथ थी आज तक, कभी कुछ चोरी हुआ है आपका? अगर हुआ हो तो कहिए। नहीं, आज तक कुछ चोरी नहीं भय रहा, लेकिन का पता तोहरे आवे के नाते ये चोरी कर लिए हुए कि बिना नीक लाग जाए। देखिए माता जी, जो चोर होता है उसकी आदत कहीं जाती नहीं है, कुछ ना कुछ आज तक आपका जरूर गायब हुआ होता, लेकिन दीदी चोर नहीं है। अरे दादा, चलो हम गंगा उठाई ली। अरे का गंगा उठाई लेबू, कलजुग है, जानत हूँ गंगा जी नहीं प्रकट हो जाइए तब कहत हूँ। ऐसे कैसे अचानक आप कह देंगी कि आप चोर हैं, आप चोर हैं किसी को? अरे ओकर परूप है, ओकर परूप है जानियो। हम वही कमरा में गिनन है और वही में ये बड़े भिन्ने उठ के गई हैं, ये बाहर ही टारी हैं। बस इतनी सी बात का इतना बड़ा प्रूफ? वो कौन सा प्रूफ होता है कि जो झाड़ू लगाए वही ले लिया? कुछ नहीं जानी, चुपाई मार के अंडा कटाई और लाई का हरामजादो लोग ना झुमकी हमार धई दी हमरे सामने तो हमार वैसे लुजागिर का माई नाव नाई। अंडा कटवाएंगी आप तो क्या होगा चोर को जो लिया होगा? ये अतिया खलर खलर गिरी, बौराई जाई हैं, चिल्ला चिल्ला कबुल है कहाँ धरे हई। और 60 का चाउर अगर चबवाई दी तो जौन चोर होई ओकर दांत गोठ होई जाई, उ चबाए नहीं पाई। बाप रे बाप, इतनी बड़ी टेक्निक निकालेंगी आप। ये हम नहीं निकालब टेक्निक, ऐसन हुआ था। दीदी, आप ये सब जानती हैं कि अंडा कटाया जाता है, 60 चावल चबवाया जाता है? हाँ, जानी था, गाँव वाँव में चोरी होई जाता तो यह कुल करत है सब, ऐसे टेक्निक निकालाला सब है। बढ़िया ही टेक्निक नहीं, टेक्निक। अरे हम ना आपके इतना जानकार है। हाँ तो नहीं जानती तो ना बोला करो, चट्टिन कान कहा। ये उजागिर का माँ, ये देखो तहार झुमकिया वही बेटा के निचवा परा रहा हो। हाय रे बपई, वही करती तो बवाल ठना है, कहाँ पायो? भला भाई बेटा के निचवा कैसे चला गया रहा, जहाँ गिनत रहता है, काहे नहीं रहा? ये तो भरत उठावत रही, ओकरे बाद में हर वहर सरक का होई जात है, जेवर गहना हुए, वही बेड के नीचे परा रहा, बड़ी भिनहवे पायन है, गए रहन अपन सुरती हेराए, तो चुनवा का डिब्बिया निचवा गिर गया, तो निहुरन तो देखन तहार झुमकिया, तो उठा के धइली हन कि बादी में तुहे दई दिया। देखियो, दूध का दूध, पानी का पानी होई गए, बिना बिना जाने ऐसे केहू का चोरी नाहीं लगावे चाही। हे बप्पा, ये हम चोरियो लगाई हैं। ओहो, अरे बड़ा गलत काम करत हिउ तू, पतोहन का चोर वोर नाहीं बनावत चाही। मने अब एतना ना गिर जाओ कि तोहरे घरे बियाह थोह के कुल आही तो तू चोरी बनाई देउ अन्हन का। अरे पिताजी, हमें तो कुछ सूझ ही नहीं रहा था, जहाँ खड़ी रह गई वहीं खड़ी रह गई स्तंभ। मने बताओ, हमें तो पूरा विश्वास है कि दीदी कभी ऐसा कर ही नहीं सकती हैं। इनका स्वभाव ऐसा है कि एकदम दिल से साफ हैं। अरे हम ओका जानित हौ, बियहि का आए रही, ऐसे 100-100, 200-200 का नोट ऐसे कहूँ चोरवाई दियो अजमाई कि कहूँ चोरी तो नाई ही, भले गरीबे बिटिया हो लेकिन चोर नाई बाय। एक दाईं ऐसे 150 का फुटका कराए रहे 1-1 रुपया का, और कहूँ यहर कहूँ वहर ताखन धरिया रही कि के जाने नोटवा ना चोरावे तो फुटकरवा चोराई ले, हो फुटकरवो नाई छुए। और तौने पे ओका चोर लगाई दिही। ले जाइए सासू माँ अपना झुमका झुमकी। हाँ तो लेना जा, तोका बाँट दिया, का अट्ठू तू अट्ठू अन्ना है। कौन तरस रहा है लेने के लिए? कहीं आपकी बहुएं लालची होती तो और आप कहती। हाँ, ई तो कहो कि मने लालच नाई है केहू के। अरे, इहे एक्का करम बाकी रहा, इहो कहे उठा हम चोरो बनि गयन। अरे कुछ नहीं दीदी, अपना मूड फ्रेश रखिए, आप चोर नहीं हैं। ये बुढ़ऊ टुढ़ऊ तो और बड़े भिन्नही चला गए, चूना सुरती आन आए। और तू ही बवाल कराए हो बुढ़ऊ, तू पहले बताए दिए होते हो तो इतना बवाल ना हुआ घर मा। पाए रहो तो ही लगे हेर के हम ना दे पावत रहे हो। अरे तुहाँ हम हेरन तो तू घर ही नाहीं रहिउ। और सोचन पतोहियन का दे दे तो बाद मा तू हम बोले लगबू कि वन्हन का का करे धरे के दे दिहो, मलकिन हुआ का? हाँ तो सही बात है, हमरे जीते उनके लोग का हमार गहना काहे देतो धरे का? तोहर पूरा हक अपने मेहरारू के दियावे का। हमार हो तो उनके लोग काहे धरती उठौती? हम छता पे चली गए रहन थोरे का केराव झुरवावे, वहाँ नाहीं आ पावत रहे हो, तू घर ही नाहीं रहो, घर छोड़ के हम कहूँ नाहीं जाइत। हाँ, हाँ, उहे मने नाहीं गए रहन छता पर और काव। सासू माँ को अपने गलती का एहसास भी नहीं हो रहा है कि बड़ी बहू के ऊपर इल्जाम लगा दिए तो माफी मांग लें। अरे हो देखा, ये दादा, हो देखो, चली हम पतोह गोड़ धरी कहो, तोहरे कहे पर। नहीं, केहू का जरूरत नहीं है माफी वाफी मांगे का। अब नैहरे हमार महतारी सुने कि हमरे बिटिया के चोरी लगा के तो एक और खाना नहीं खाई बेचारी। नहीं दीदी, अपनी माँ से कुछ मत बताइएगा, कमजोर दिल की वो हैं बेचारी, दिल पर ले लेंगी। हाँ तो है।